दुबर पातर पिया में विटामिन की कमी है, थोड़ा थोड़ा देहिया में पानी की नमी है। हाँ? जिज्जी, बहुत अच्छा लाग गना, फिर से गावा तो एक बार। थोड़े छरहर पातर मोट, थोड़े थोड़े बाड़न, सावरी ना गोर बाड़न हो। जैसन सोचले रहनी वैसन पियवा मोर बाड़न, सावरी ना गोर बाड़न हो। ए ललका जिज्जी, ई कब ननदिया अपने जइहें अपने अपने घरे? जब से आए बाटिन, इतना इतना खनवा अनवा बनावे के पड़त है, दूनो टाइम उतना खाना बनावा, फिर माजा सैता, और ऊपर से दू दू ठी गदहरा लइके आए बाटी, भागा, हमरे तो लाग जात थकाई। अरे काव करबू, अम्मा नहीं, अम्मा मुहान रहत ही। हाँ? अरे मोरी माई, इनके सबका देखा, जवन बुराई करौवल करे बाटी, आहि रे दादा। चलत है अब्बे अम्मा से बताइत है और इनके दोनों जनी खुनवाइत है। कौन बहिनी लोगन बतावा, नंदिया का अपने नैहरे ना आए सकती? भौजिन का इतना भारी भय रहा थी। अरे उनहू सब तो केहू के नंद होइहें, इनहू सब तो जात ही अपने नैहरे। कहो बहिनी बतावा, बिटिये बोझ होई गई हैं। अरे ए अम्मा, कहाँ से आवत यहाँ तू, हाँ? अरे हम गए रहे चहेटुआ के घरे, बरही रही है तो बुलाए रही, तो वहाँ समोसा बना रहा, उहे लेके आवत है तोरे दोनों भौजी ताई और तोहरे ताई। इतना तेज चिल्लात काहे हो, गुस्सा में काहे बाटू? अरे ए अम्मा, काव बताई, अब हम आइब ना हियाँ, बताइ देत है पहिले से, हम तो बोझ होई गए है ना हियाँ। अरे का होई गए, बतौबू पहिले कि ना? पहिले तू समोसवा रखा, उनका दहिजरन के समोसा जिन द्या, उन्हें भतार काटिन बड़ी दुष्ट हैं। अरे ए अम्मा, वन्हन दोनों मिली काव कहत यहाँ हुए भौजइये बतावा, कहत यहाँ इनके सब कहिया से और नैहरे में बाटी, का जानी कहिया जइहें अपने ससुरे बतावा। कहत यहाँ दू दू गदहरा लेके आही, ढेर ढेर खनवा बनावे के पड़त है, माजे सैते के पड़त है। ऐसन कहत रही, कौन मिली रही कहत रही दोनों में से बताओ हमका तो। आज चली अब खूनी उनका दोनों जन का। हाँ? ललका भौजी रही और दखनाही रही हैं, दोनों मिली कहत यहाँ बतावा ली, हम तो सोचते रह गई। अरे मोरी माई, गजब कहत यहाँ उनकी सब कहत यहाँ, दू दू लड़किया लइके आए बाटी, ढेर ढेर खनवा बनावे के पड़त। दादा रे दादा। चलता है तो अब्बा बताई, इन्हन दोनों मिली पकड़ के झोटवा उचारा बना सही हो जा जइहें। कौन रहे रे चुगली करत रहे हैं हमरे बिटियन के, कौन रहे बुरैया करत रहे? आहि रे मोरी माई, लागत है सुन लिही का अम्मा। के चुगली करत रहा, केहू तो ना करत रहा, हमरे सब तो यहीं बैठी रहे बस। आहि रे मोरी माई, आहि रे मोरी माई, काव करत यहाँ अम्मा? और तू बोलबियो, हाँ? बोलबियो, पकड़ के दे झटबो चार एक जान दो। कोनो हरता करता रहत ना, बिटिया देखे गुस्साती यहाँ। और करबू बुराई हमार, ले हमार माई तोरे सबका मारत है, भले हो, हमहू तार झटो पकड़ के देवे हीच। अरे हाँ? ललका जिज्जी बचावा, ए ललका जिज्जी। अरे हम खुदे मारी जात है, हम कैसे बचाई? अरे बहिनी लोग, ई वीडियो खाली मजाक में बनावा बा, एक गुस्सा जिन हो जाओ, पतोहियन के ना मारे के चाही, लेकिन हाँ, हम तो ई बतावे चाहत है कि बिटिया बोझ ना होए, बिटिया नैहरे आए सकत ही। हाँ बहिनी, लाइक करत जा, कमेंट कर, अरे का बोलत है हो का रे दखनैया? कमेंट कमेंट करत यहाँ। अरे लाइक करत जा, कमेंट करत जा, शेयर करत जा, बतावा वीडियो कैसे लाग। और हाँ, थोड़ा सपोर्ट अपोर्ट करा भैया हमहू का। कैसन लाग हमरे बुआ?